हाँ, बिल्कुल भाई। ठीक भैया। और है बेटा? ठीक बा। जा तनी अपने बड़की अम्मी के लिया के आवा तो। लिया के आवा। हे बड़की मम्मी, पापा बुलावत हन, कोनो काम बा। कहाँ है? यहीं है। चला चली। चला। चला, कहाँ बाटे तोहर पापा? चला। तू कहाँ बाटू कब से? अरे बिन्ने बिन्ने भेज देला, गोबर पाथे तो कहाँ रहा, गोबरे पाथत रहा। वह ना मालूम, बाबा कहीं जाता ना, साइकिल से लड़ी ना है। अरे कहाँ हो? पता न कहाँ जाता ना है। अरे ठीक ठाक है, उनकी काम खत्म? ठीक का, उनके पूरा सीरियस है नु। अच्छा। हाँ। कहाँ जात है आप? अब जात उन्हें जलालपुर चला को पैसा लेवे। कहाँ पैसा लेवे? सुखीराम मुंशी के यहाँ पैसा लेवे 3000 रुपया। अच्छा। हाँ। तब हमहू चली का? तू ना चलू तो कमवे ना चली। चला, अच्छा, चला। बाबा हो। नमस्ते बाबू साहब। बतावा। नमस्ते मुंशी जी। का ताकत है ध्यान से? ई के है ना लौकत? ये हमार मेहरारू है। ठीक कइले, ठीक कइले। कोनो बात ना है, ठीक कइले। बतावा का समस्या? नाही मत करा, तन 3000 रुपया चाहत रहल है। कैसन हो? हमरे बाबा साहब लड़ी गेल है। का भेल? फिर तू का? हाँ। का भेल उनके? अरे उनकर गोड़ वोड़ टूट टाट गेल, तनी पैसा चाहत रहा। ओ 3000 पहले वो लइया लहने हैं। मुंशी? हाँ बाबू साहब। उतने लामे खड़ा रहा, घाम में लगत है, तू यहाँ खड़ा है। अरे गलती बाहर चल। हाँ, ये इनकर हिसाब देखा था, फिर तू के, ये फिर तू बेटवा है। अच्छा। मुनक्का। कहो बाबू। हाँ, बोला। इनकर 3780 रुपया पहिले खाओ, 10 साल पहिले लइए लाने वाला देबन कहीं ने, फिर आई ने। कितना भयल हो? कुल इनकर जोड़ बटोर के जो भयल हुए 3000 के 700, 15,000 रुपया कुल जोड़ बटोर के। हाँ, फिर आजो लेवे कहत हैं। ओहो, 15,000 होइ गयल हो। है। ई कहिया देवाई? काम आप तो दे देम ने। तनी तू यहाँ, तनी यहाँ रहा हो मलकिन। तू यहाँ रहा। ओ बाबू, ई तो किलोर कन्या लागत है। ये कुल तू ज्यादा देखे में बड़ी बढ़िया लागत है। ये कुल तू ध्यान दे ले ज्यादा। अरे ये कुल काम हो, देखे ले सब में। बढ़िया लागत हनी तब कहत हनी बाबू साहब। जितना गरम है तू ने, चपबो ही बेहोश हो जाबे। ये बार तुम्हारा रखे ही, सीधे रहा। ओ? हाँ, बोला। 3000 लइ गेलन फिर तू। है। 15,000 होइ गेल हो। का कहिया है? और तू पैसा मांगे आल है। अरे चाचा, दिया देम न वो। हैं? का बताई? तुम्हें चाचा ना विश्वास हो तो वो दिया देब। ई नाते इन्हन के लिए काली कुलिन के। अब आओ तनी तू यहाँ बैठा, बैठा। ई अंडवा को ले तू कौन काम करी? हमरे खेते में खट पाई? अरे खट लेके ऐसे मत देखा। अरे ई तो लड़ाई ये लागत है। नाही लड़ाई ना है। अरे हमें लगत है लड़ाई। जो तनका गोड़ ओड़ मिल दे। ठीक, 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 चल। कहो। अरे बाबू, हमें बुढ़ा गेल है, तबो एकदम नंग मटक्का लड़ाए है। तो बताओ, ये 3000 मांगत हैं, फिर 15,000 पहले बाकी हो, तो कैसे काम चली? अरे बाबूजी, तय देवल जाई, बाकी हमने सब पार्टी। कुछ व्यवस्था उवस्था होई? अरे बाबू, 9-10 होई जाई। ए बाबू, ई कोड भाषा हो। ई तो 9-10 कहत हो। हाँ, वो अपने भाषा में उहे समझत हिन, जौन तू सोचत है ना, वो अपने भाषा में तोहे समझावत हिन, वो कोड भाषा में मेहरारू उनके। अच्छा, 9-10 करी हैं। हाँ। चला, कौनो बात ना हो। आवा हो। हाँ जी। कितना चाहिए? 3000। 3000 चाहिए? हाँ। मुंशी? हाँ बाबू साहब। पहला 3000 ना दे। एक, दो। ले हो बाबू। ला, पता नहीं गिना हो। और सुना। 3000 हो। 3000 हो ना? हाँ। 2000, 3000। ठीक है ने? हाँ भैया, 3000 हो। हाँ, रख ले चली। ठीक है ने? हाँ। चला देख ली बाबा के। हाँ, चला न सुई दवाई कराई जा। हाँ, फिर काम लगी तो फिर आवल जाए साहब। ठीक। नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते। जा, जा। और जा, ठीक हो, जैसन हो तैसन बताया। ए लड़किया, अपने माई के लिया काहे? हम लोग जात हई। बाबू, दवाई ववाई करा दे। चलो। जात है, देखा, अगर समय से आ गया, अगर पैसा मिल जाए, गेहूं सेहूं बेच के दे दिया, नहीं जान ला, बढ़िया दिक्कत होई। अच्छा, अपने हमरे में रोके रहा ना तब तक। ठीक है, जा। ठीक है। 3000 दहली है ना? हाँ। तोहे देख के दहली है। और देखा ही आज 10-10 साल तक अजनी खटत हन, देख ला। हाँ, देखत तो हई, तबे तो हम कहा थी कब से कमवा करत हन, सुबेरे शाम तक करता। और ई सब के खाना एक टाइम मिलाला। अच्छा। देखत ना बटुर के होई गेलन बत्तख। हाँ, देखात तो हो। हाँ, तो तोहरे सुग्गो कैसे बत्तख बनाई, अगर ना व्यवस्था भयल तो? अरे, तू टेंशन ना लेते, हम बाटी ना। हाँ, तो वह समझ बूझ के रहा। अब आज 9 बजे आया। अरे, 9 बजे का करेगा ई? कहो बाबू, ये तो बहुत गजब लगत है हो। ये कुल तू देखा। अरे, उ सब चली ले, काली तनकी मजा ले ले। मजे लेबे। तब का करी? एकदम से रही जाला, उहे सोपार है। लौड़ा पूते, तू ढेर बोले ला, ये लठिया चाम दे बब्बा तुम्हें पकड़ के। अरे भौजी, इतना चला ला, तनकी मजाक करत है, काहे गुस्सात हो? अरे लौड़ा पूते मजाक करत है, एकदम छेड़त है हमें, चाम दे लठिया ये। अरे जा, ऐसे बाबू साहब के सामने हमें काबू हो? देखत है ना, ये हमें का कहत है? का बात है? कुल कहबे। अरे बाबू, तनकी मजाक कर लाली, गुस्सा ही नहीं। सबर करा, औरो व्यवस्था होई। 35 साल के रणुआ परल है, उनके दुइ छेड़ी हो, वो तोहरे बदे इंतजाम भइल हो। ले इहों के दिन भर चराया खियाया, बस तो आज दिन पार। तो 9 बजे हुई खरियनिया मिला, काम हो तनकी कुछ। ठीक हो। हाँ, जरूर सुन लिया, तोहरे काम हो। ठीक हो। हाँ। कहो बाबू, का करे, खरियनिया मिलबे? अरे, थोड़ा काम हो हमार इनकर हो, अरे, वही। तो घरे दुआरे मिलबे, झलिया में से खरियनिया में का करे मिलत है, वो मेहरारू जात से। ज्यादा ABCD पढ़े है। अरे, पूछत है का भयल मिले, उहे जैसे हमार का मतलब घरे मिल जाला, तू झाली में बोलात है मिले के। झाल हो, हमार खरियान हो। अच्छा, हम तो काली कौनो और झाली वाली में बोलात कहत है, वहाँ जाए कहत है। ठीक हो। अरे, ठीक हो। ठीक। तो जा। जात है। जा। हम जात ही। काहो भौजी, जात चला। हो? मुंशी? हाँ बाबू साहब। गईनी का हो? हाँ, गईनी। तू राजू जौने चूल्ही में आग न लगा, वही चूल्ही में आग बारे ले। तोहरो कुछ काम करत हो? हाँ, ठंडिया में ना कम करत, बहुत कम करा रहा ठंडिया में। तू है ठंडी लग जाए ने। 420 पढ़ावल यहाँ कैसो जुगाड़ लगत हो, वो जुगाड़ तू फेल करे गया राजू मुंशी। इतना दिन से बाटा साथे, तोहरो जुगाड़ होई, काहे घबरा ला? पड़िया ले आई, भैंस ले आई, तोहरो जुगाड़ कराई। कुल लावत है, लेकिन मेहररुआ ना लावत है, हमार का करी? आई मेहररुओ, घबरा मत, करम करा, फल जल्दिए मिली तोहे। 35 साल हो गए तोहरे साथे रहत रहत, तब कौन करम करी? फल मिली, फल मिली, फल हमरे साथे कुल लइकन के बियाह, ये अंसारा महीन तक रड़ुए परल है। फल मिली, अब इकट्ठे तोहरे रेडीमेड मेहरारू ले, रेडीमेड लड़िका। है। चिंता मत करा, तनको चिंता करे मत। तब कवन मजा आई, उनके लइको रही, मेहरारुओ आई, लइको लइका आई, कौन फायदा? 35 साल बाद तू कुछ करहु लायक त ना है, तोसे कुछ उखरी? अरे तो जैसे सब कहा तो रड़ुआ वैसे निर्भसिए रहब तो का भयल हो? चला ठीक हो, खेत बारी तोरे कहाँ है ये कुछ, तू रहा। अरे तो तू अरे इन्हें ना मिलता कहीं ना। का हो? अरे मुंशी जी, आवा, आवा, बहुत देर से तोहार इंतजार करत रहनी। अरे बहुत बेसब्री से। इंतजार करत हूँ, कौनो बात ना हो। और बतावा, का हो सुग्गा? का हाल हो? अरे, ये का करत है? छुअत है? अरे, छुअत ना है, इतना ये कुल करे खातिर तुम्हें बुलाए रहली, खाली आए ना रे। अरे मुंशी हो, बसाया हो। अरे मुंशी। बोले मत लड़ू कूदे, किनार कर तो गए। अरे बाबू साहब, का भयल हो? अरे राजू, कहाँ है तू रही, ले बतावा। का भयल? अरे घाव लग गई है। झलिया में कौन नैन मटक्का तू करे चल गईले झलिया? अरे कौनो बात ना हो, थोड़ा सा चला ठीक हो। पी उ लहला का कहीं? नहीं। हैं?